ना बोलो, ना बोलो, ना बोलो, एकदम मूड़े चढ़ी जात ही सब लोग। बड़की अम्मा फिर गरियावत ही तुहैं। अबे हे, अबे यही चूल्हा में पकड़ के तुम्हें ना झोंक दिया तो असली फलाने की बिटिया नहीं। एक बात तू जान लिहो, अबे मुँह मुँह तारा बम पाछी का झलरा बनाई दिया। सुनत हो बड़की जीजी, सुनत हो, सुनत हो? अब की तो कह दी कि हमरे सिल पर मसाला पीसे ना, ठीक है? नहीं, नहीं, सुनो ललका, ये बहुत बढ़ि गई है दखिनहा ना, ये बहुत गालक जोर होइ गई है ना, कई जबान पूरा कतन्नी से चलत है। रुको, कलुआ कैसे हटाई, तब वही लगे बैन के हम पकड़ के झोंटवा झोंटिया धई गई थे। लड़का के सामने मारब ठीक नाई है। बहुत सही कही जीजी, बहुत सही कही। हमरो हथवा तब से झनझनाता है, मन का तक कहाँ सफाई दी। हे कल्लू बेटवा, हे, एक काम करो ना, ई ताक हम 5 रुपया धरा है, और चला जाओ, ले लो शिव कुमार यहाँ भैया यहाँ से चाउ समोसा लेके खाई लो, जाओ। बड़की अम्मा, 6 रुपया में दिया था। जा, जा, अच्छा, जा ले ले, हमार नाव बताई दिए। आपन चाय पियो दखिनहा, हम जाई तब नहीं पियब तार चाय। हमें गोल्ला नहीं खरीदिन।